या फूल वाली, हमें ला थोड़ा फूल दिया तो, मंदिर में चढ़ावे क बा भगवान का। हाँ, हाँ भैया, काहे नहीं? अरे लिया, लइ जा फूल, भगवान के चढ़ा लिया। भगवान के चढ़ावे तो हम बेचित है भैया। ला, हमें थोड़ा सा फूल दिया तो। ई लिया भैया, एक टोकरी फूल लइ जा, भगवान के चढ़ावा, आ चढ़ाए के बाद ना टोकरी हमका वापस कर दिया भैया। हाँ, लाओ, जल्दी लाओ। ई बताओ, फूला के दामवा केतना भवा? भैया, ज्यादा ना भवा, 30 रुपया भाई फूल के दाम बस। वाह, मूर्ख बनावे के ताईं तुहा सबका बला लिए। ना जानी कहाँ से लूटे के ताईं बैठी रहबू मंदिर के सामने। चार ठौर फूल का लेहन, 30 ठौर रुपया फूलन के भई। हैं? भैया, ई का कहत ह? बहुत मेहनत करके तूर के लाई थी फूल। जानत ह, बहुत दूर दूर बगीचा जाई थी तूरे फूल। तो भगवान के चढ़ावे के ताईं हम सब फूल लाई थी तूर के। तो अपन नफा मुनाफा ना निकारब, तो का करबे भैया? हमार तो केहू सहारा ना ने, एक फूले बेच के तो हमार सबका रोटी पानी चले। अच्छा, तो माना सारा पैसा हमही से लेबे बाटू का फूलवा के दमवा के? हमही लागत बा। भगवान के चढ़ाई हम, तोरे मुँह लागी बेकार बा। हाँ, नहीं तो। भोले बाबा, ई थोड़ा सा फूल हम तोरे शरण में अर्पित करत ही, इका उपहार समझ के स्वीकार करा भोले बाबा। हमका आशीर्वाद दिया भोले बाबा। जहिया केहू गरीब दुखिया का हम परेशान ना करी, तंग ना करी, गरीब दुखिया से हम दूर रही भोले बाबा, यह आशीर्वाद दिया हमें। देखत हा छोटू, मनइवा का कहत है, भोले बाबा से कौन आशीर्वाद मांगत है, कौन मन्नत मांगत है? कहत है, हे भोले बाबा, ऐसे हमें आशीर्वाद दिया कि हम गरीब दुखिया का तंग ना करी। और तंग किहे जात है गरीब दुखिया का, मानता माने जात है भोले बाबा से मन्नत कि हम गरीब दुखिया का ऐसी आशीर्वाद दिया कि हम केहू को तंग ना करी। हाँ दीदी, सही कहत हया तू। भोले बाबा, हमें आज्ञा दिया, हम तोहार दर्शन किहन, अब हम चलित है अपने घरे दुआरे। जय भोले बाबा की, जय भोले बाबा। गलिया की गलिया मा घूमेली मालिनिया, हो कि केहू लइहे ना हमरी डेलरी के फुलवा, हो कि केहू लइहे ना। अपने मंदिरवा से निकली है शीतला मैया ना, हो शीतला मैया ना, मालिन हमही लेबै ना, तोहरे डेलरी के फुलवा, मालिन हमही लेबै ना। गलिया की गलिया मा घूमेली मलिनिया, हो कि केही दइहे ना, हो कि केही दइहे ना, हमरे फूलवा के दमवा, मैया केही दइहे ना, मैया केही दइहे ना। चले पहाड़वा पे बासी है बझनिया, हो कि ओनही दइहे ना, तोहरे फूलवा के दमवा मालिन ओनही दइहे ना, तोहरे फूलवा के दमवा मालिन ओनही दइहे ना। अरे ए फूल वाली, थोड़ा फूल दिया तो, लइ जाई भगवान का चढ़ाई मंदिरे मा। अरे हाँ, हाँ भैया, काहे नहीं, लिया, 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 लइ जा भगवान चढ़ा मंदिरे मा। हाँ, लावा, लावा, लइ जाई भगवान का चढ़ा दी, पूजा कइ ली, हम जाई ड्यूटी। अच्छा, कै रुपया के भाई फूल? भाई साहब, 30 रुपया के फूल आए। अच्छा, अच्छा, 30 रुपया के फूल आटे। कौनो बात नाहीं ना, हम तुम्हें पैसा दे दिए। भोले बाबा, हम तोहार इतना पूजा करीत है, बहुत दिन से तोहार पूजा करीत है। ड्यूटी जाए से पहिले बिना तोहार पूजा के हम ड्यूटी ना जाइत अपने। ए भोले बाबा, आज तक हम तुसे कुछ ना मांगेन, लेकिन ए भोले बाबा, आज हम तुसे मांगित है, ई जौन लड़की फूल बेचती है, एके हाथ मांगित है भोले बाबा, हमें कैसो न कैसो कइके हमार शादी यही लड़की के साथे करा दिया भोले बाबा। बड़ी प्यारी लड़की लागती है हमें, बहुत सुंदर, बहुत संस्कारी, बहुत अच्छी लड़की बा भोले बाबा। तुसे हाथ जोड़ के विनती करत ही। दीदी, ये जौन भैया बाटे, कितना प्यारा, कितना बढ़िया से बोलत है ना दीदी। छोटू, काहे नहीं, सब एक जैसा थोड़ो ना हुआ थे। अब उ हरामी रहा, घमंडी रहा, अब उनकी जैसा ये थोड़ो बाटे। हर एक स्वभाव के मनई अलग अलग सब आवत है, जनता यहाँ भैया। तो कहत ही दीदी, देखत हउ पैसवो ना दइ के गवाए, ये 30 के बदली 50 देहिन अपने सबका। छोटू, केहू समझत है कि हाँ, इतना मेहनत करती हैं, टाइम बर्बाद करती हैं, इतने मेहनत से लावती हैं, तूर के का बेचती हैं, तो केहू केहू समझ के दइ दियत है। अब केहू केहू रहत है, 10-5 की ताई झक लड़ावे लागत, केहू केहू दइन के ना जात, तो का कीन जाए। अरे अम्मा, अबहीं भैया ना आए ड्यूटी पर से, का जानी का भवा। हाँ बिटिया, उहे त हमहू सोचत ही, होइ सकत अउते हुए, रास्ता में हुए, आज देरी न होइ गए हुए, का पता। अम्मा, एतरी जूनी भैया रोज आइ जात रहे ड्यूटी पर से। आ देखा अम्मा, भैया आइ गए बा। हाँ बिटिया, तहार भैया तो आइ गए। ए बेटवा, का भा, काहे मुँह हिलगाए बाट्या? आय भैया, कुछ पिरात है का? अरे नाही अम्मा, हमार कुछु ना पिरात उरात बाय। तुसे का बताई अम्मा, हम बताउब तो हमार बात मानबू तू? नाही बेटवा, काहे ना मनबे? तू ही तो हमार घर का एकलौता हमार बेटवा आया, घर का गार्जियन, तोहार बात न मानब तो के के बात मानब भैया? अपना न यही जान लिया तोहार, तो तू ही घर का मालिक मुख्तियार है, जेठ बड़ा है, काहे न मनबे भैया तोहार हम बात ही? ए अम्मा, हमार तू शादी बियाह के बारे में सोचत हू कि नाय? अरे काहे नहीं बेटवा, हम तोहरे बियाह के बारे में सोचित का, तोहार बियाह ठिकवाइत है, बातचीत चलाइत है, कहूँ ठिकाई जाए तो वही लागे तोहार बियाह गौन कइके पतोहिया लाई, किंचा हमहू के सुपास दिए, बिट्टी के सुपास दिए, जानती है बेटवा। अम्मा, जब तू हमरे बारे में इतना सोचती है ना, तब तू कहूँ मेहरारू ना देखा हमरी ताई, हम अपनी ताई दुलहिन खुदे देख चुका ही। हाँ बेटवा, कहाँ तू देख लेहे बाटे मेहरारू अपनी ताई? आ भैया। अरे भैया, भाभी कितनी सुंदर हैं, हम तो जानबे ना भाई, तू कहाँ मेहरारू अपनी ताई देख लेहा? अम्मा, उ का है ना, हम रोज ड्यूटी जाई थी, ड्यूटी जाए से पहिले जाई थी भोले बाबा के मंदिर, हुआँ फूल भोले बाबा के चढ़ाई के तबे ड्यूटी जाई थी। तो जवन फूल हुआँ बेचत थी फूल वाली, वनही से हमसे प्यार होइ गए बा अम्मा। उके बेचारी के केहू नाई ना, न महतारी है, न बाप है, न केहू बा। एक ठी भाई बा या पुआ बा। बेचारी के हमें देखे बड़ा दरिया के लागत है अम्मा, बड़ी सीधी साधी लड़की बा। हम वही के साथे शादी करब तो करब, और हम शादी कहूँ करब ना। ना, हम भोले बाबा से मन्नत मांगे, हमार बियाह हुए तो हुए भोले बाबा यही लड़की से हुए, और बाकी हम कहूँ बियाह ना करबे। अम्मा, न तोहार ज्यादा खर्चा लागे, ओकरे लड़की के तो कुछ हइये नहीं ना, वहीं मंदिर में हमार चला जयमाल कराए दिया, बस बात खत्म। भगवान के सामने हमार शादी कराए दिया, लाए के पतोहिया घरे राख लिया, हमार कहा मानत हूँ। हाँ बेटवा, ई त बतिया सहिन कहत ह। नहीं त जौन है, अब बस कहूँ लड़की देखब, दान दहेज दुनिया भरे के लागे, आ फिर जौन है, बियाह करा, बारात लइ जा, आजा बाजा दुनिया भरे के, फिर 13 9 22 जुहावे के परे। ऐसे भैया चलो वहीं मंदिर में तोहार शादी कइ दी, छुट्टी मिल जाए ना, हम उतना पैसा कौड़ी अपने न बाटे, ना वही लड़किया के बाटे, तो भले रहे, सस्ते सस्ते निपट जाए सदिया। अम्मा, उ बेचारी बड़ी गरीब है, मुला एक बात बा अम्मा, ओका बेचारी कबो सतायू ना, जानती है अम्मा, ओका हम बहुत अपने जान से ज्यादा मोहाई थी। तोहार मेहरारू होई जे, तो हमरा तो कुछ होए, हमार पतोह ना भए, तो हम अपने पतोह काहे देख के गुस्सा, काहे परेशान करबे बेटवा? आज हम परेशान करबे, बिहान का बुढ़ाई जाब तो वो तो हमें परेशान करे भैया। अम्मा, तू केतरी नीक बाटू, हर एक इंसान के मजबूरी परेशानी समझत हू अम्मा तू। त कहत ही बेटवा, त का करे, हम अपने पतोह के परेशान करबे? अम्मा, बिहान हम जाबे उनसे मिले, तो उनसे हम बता देब कि हम तुसे शादी करबे, हम तुहे शादी करके आपन मेहरारू बनाए के अपने घरे ले चलबे। जानती है, अब तू फूल उल बेचा बंद करा हियाँ मंदिर के सामने। जाया बेटवा, जाया बिहान बहुरिया से बता द्या, कह द्या फूल उल बेचा बंद करा, चला हमरे साथे शादी करा, चला घरे। अच्छा चला ठीक है अम्मा, चला खाना वाना दिया, खाई वाई फिर सोई वाई। अब बिहान जाब तोरी पतोहिया से अपने प्यार का इजहार कर आउब। एक दिन बाद। ए माई, माई रे। का बेटवा? अरे अम्मा, हम जात ही ड्यूटी। हाँ, जा बेटवा, ठिकाने जाया, अपन ख्याल रख्या। ठीक है माई। बाटे उमर तोहरी लचकनिया, जब हिंचेलू निहुर के पनिया। हो बाटे उमर तोहरी लचकनिया, जब हिंचेलू निहुर के पनिया। जान मारे झुलनिया ना, जान मारे झुलनिया ना। भैया, रोवा ना, रोवा ना हो भैया। हे भगवान, इनका भयवा बहिनियो का का भवा, काहे का रोवत हैं ये दुइनो मिला बेचारन? बतावा कि तू काहे रोवत यहाँ, आ तोहार भैया रोवत है? काव करी, रोई ना त काव करी, हमरे जिंदगी में तो रोवे के लिखाई बाय, तो रोवत ही। भवा काव? अरे बतउबू तउ, तुहे काव भवा, काहे के रोवत यहाँ आज? हम जवन रोज फूल बेचत रहे ने, आज हमार फूल, हमई 10 मिनट पहिले आंधी आई रही, सारा फूल हमारे आंधी में टकरी सहित उड़ि गवा, हम बचाए नाहीं पाएन। अब आज हम कहाँ से पाउब खाए का? हम फूल ना बेच पाउब तो हम रुपया कहाँ से पाउब? हाँ, रुपया ना पाउब तो हम खुराकी कहाँ पाउब? वही सब सोच सोच हम और रोइत है, हमारे नान भरे के भाई आए, या रोवत है। का करी, हमें रोवे के लिखाई बा जिंदगी में, तो रोवत ही। यहाँ तू रोवा ना, अगर तुहे मंजूर हुए तो चला हम और तू शादी कइ लीन जाए यही मंदिरे में। और शादी कइ के तू चला हमरे घरे, हमार पत्नी बन के हमरे घरे रहिउ आए। ए जी, हमें तो कौनो दानो दहेज नाहीं न दिए का, तोरे महतारी बाप का काव देबे? हमें ताना मारिए कि तू का लइके आई बाटू अपने महतारी बाप खिया से, भाई खिया से, तो हम काव बतउबे? हमें तो कुछ नाहीं ना, एक ही हमार भाई है, आ हम ही, और तो हमरे कुछ नाहीं ना। वक्त हम जानत ही कि तोरे केहू नाहीं ना, तोरे कुछू नाहीं ना, तू वहाँ तोहार भाई आहे बस। लेकिन चला, हम शादी कइ के लइ चलबे, दुनो खुशी खुशी जीवन बितावा जे, आ तोहार भैया अपने घरे रहे, अपने सबके साथे रहे वहीं। जानती है, रोवा ना। ए जी, जब तू इतना कहत है, तो ठीक है, हम शादी करे के तैयार ही, लेकिन हम तोहरे अम्मा से हमरे डर लागत है, काहे से कि तोहार अम्मा तो हमका कहिए। तू हमरे अम्मा के टेंशन छोड़ दिया, जानती है, हम अपने अम्मा से पूछ के आवा ही, तब तोसे शादी के ताई हाँ करत ही, नहीं तो हम का करे शादी के ताई हाँ करित? जानती है, तू रोवा ना, तू शादी कइ के हमरे घरे चला। हमार अम्मा खुद तुहे कहे बाटी कि हाँ भैया, शादी कइ के ले आवा, हम अपना लियब आपन पतोहिया, तब हम आवा ही तोहरे लगी। ठीक है जी, जब तू यस कहत है, तो हम तैयार है शादी करे के ताई। चला, हम तोरे घरे तोहार मेहरारू नहीं, अगर आपन नौकरानी बनाए के रखबा, तब हम रहे के ताई तैयार रही। चला। अच्छा, तोरे भैया का नाम का है? बतावा तो हमें एक दाई। जी, हमरे भैया का नाम बा छोटू। हम इनका प्यार से छोटू कही थी। ए छोट भरे के बाटे ना, हमार लाडला भाई आए, हम ऐसे इनका छोटू कही थी। ए भैया, चुप हो जा। चुप हो जा, रोवा ना छोटू। आज से तू हमार छोटकना सार है, काहे का रोवत है? चला तू हमरे घरे अपनी दीदी के साथे रहा, दू जने आए, रोवा ना वा भैया, रोवा ना। तू हमार छोटकना सार है, देखा हम तोहार जीजा हुई बड़कना, काहे के रोवत है? रोवा ना। अब हम तोहरे दीदी के साथे शादी कर लेबे, चला अपने घरे लइके रहबे वहीं। ठीक है जीजा, हमरे दीदी के साथे शादी करे के ताई। Thank you जीजा। चला ठीक है, दू जने एकदम खुश हुआ, अपने अपने चेहरे पर एकदम रौनक लावा, मुस्किया किंचा, तो हम देखी कितना खुश था दू जने भाई बहनू। कब से रोवत हा, दुखी भा हा। हाँ, अब हुई बात ना, अब सबई खुश। अब चला मंदिर में शादी कर लीन जाए, अपने घरे चला जाए, बात खत्म। माई रे, ये माई। आवा बेटवा। हाँ, या तोर पतोहिया आई गए। आवा, इनके आरती वारती उतार लिया, परछ के ले चला घर में बैठावा। हाँ, हाँ, बेटवा, आवत ही, रुक जा। अरे अम्मा, का भव अम्मा? का इतना हैरान होइ गयू? ए भगवान, इतना करिया करिया भाई लइके आई बा हमार पतोहिया। एका तो देखे देखे हमरे घिन आवती है। कहा जानी कैसे एका सकलिया देखाती है। अरे बेटवा, हमरे तो समझ में नहीं आता, हमार पतोहिया कितनी सुंदर है। ए बेटवा, यही बात देख के हैदास खाई गए ना अपन पतोहिया। सही बा भैया, भाभी तो बड़ी सुंदरी हैं एकदम, इतनी नीक लागत हैं कि हम का बताई, पूरा ब्यूटीफुल हैं भाभी। भगवान करे केहू के नजर ना लागे हमरी भाभी के। अरे बहिनी, उआ वाला हमार पसंद खराब जाए तो जाना हद है। जानती है बहिनी, हम जानत रहन हमार पसंद सबका अच्छी लाग जाई, सबका पसंद आई जाए हमरे पसंद के मेहरारू। भैया, अब चला बहुरिया के लई चला अंदर। हाँ अम्मा, काहे नहीं। एक दिन बाद। माई रे, हम जात ही ड्यूटी, अपनी पतोहिया के ख्याल रखियो, आपन ख्याल रखियो। ठीक है, जा ए बेटवा, जा, हम पतोहिया ख्याल रखबे, आपन ख्याल तुहू रखे, ठिकाने से जाया। का बताई, आज इच्छा ना कहत है ड्यूटी पे जाए का, लेकिन अब ना जाब ना तो हमरे अम्मा बहुत डटिहैं, कहिहैं बेटवा तू आजे मेहरारू आई, आजे ड्यूटी छोड़ दे। हाँ, ऐसे जाई, का बताई। और कालिन बियाह कई के मेहरारू लाइन घरे, आज छोड़ के जाए के इच्छा ही ना कहती है। जब जरूरी बा, जाई, चला जाई, का करी। अब तो वह रोजे के यहीं हमरे घर ही रहिहैं, रोजे देखब। हाँ, नहीं तो। हे कलुआ, तै सुअवा आवा हस हियाँ रे? देखतू ना कैसे पड़ा बाटे मुँह बिदुआ रे। इनका हियाँ सुअवा टाल आई है दहेजे मा। इनसे कराओ टहल, जानती है अम्मा, तब सही रहिहैं करेठऊ। ए अम्मा, हमरे भैया का काहे करेठवा कहती है, कलुआ कहती है? हम अपने भैया का प्यार से छोटू कही थी, हमरे भैया का छोटू नाव है। काला काला बात का एका बिजुर बाला कहब हम का? कलुआ करेठवा त कहे लायक बा, और का कहबे? आ पहुड़ के सोवत ह, बर्तन धरा बा, ओका माई डारा, और सरिया में गोबर परा बा, जाके ओका भर के बहाई दिया। जान गया? घर का टहल ना करबा तो का हियाँ सोउबा? फ्री में खाना ना मिले कि फ्री में तुहे खाना मिले? हाँ, ठीक है अम्मा जी, हम जात ही बर्तनवा मांज लेबे और गोबरो भर के बहाई देबे, हम कुल काम कर लेबे अम्मा जी। हाँ, जल्दी जा, तुरंत जा, देर ना लगावा। माई मोरी, माई मोरी, दुख से अबारी दा, दुख से अबारी दा मैया, मिनती हमारी बा, दुख से अबारी दा मैया, मिनती हमारी बा। चाहे जितना काम परे, चाहे जितना हमें कष्ट देइहैं, सारी टहल, सारा दुख, सारा कष्ट हम सारा झेल डारब अपनी दीदी खातिर। हमरी दीदी का ई ना हुए कि हमरी वजह से हमरी दीदी का दिक्कत होती है। हम जानते ही कि हम अपने दीदी के घरे आवा, यही हमार कोनो इज्जत नाई ना, लेकिन हम पूरा काम करब। अपने दीदी के कब्बो केहू के चार बात बोले के मौका न देबे। दीदी के सास ससुर हमरी वजह से हमरी दीदी के तो न डटिहैं। हम सब काम कर डारब, बर्तन मांज डारेन, अब लई जाते ही गोबर भर भर बहाई देबे और खानो बनाए डारब, सब कुछ कर डारब। हम कौनो काम न बाकी रहे। मुला अपनी दीदी का हम कबो दुख न देबे। भले हम हलुक ही, भले छोट ही, लेकिन हमसे जितना सपरे हम लागे रहब अपने दीदी के साथे। अरे ए अम्मा जी, अम्मा, अब तबीयत तोहार कैसी है अम्मा? ठीक है अम्मा तबीयतिया? अम्मा ठीक न हुए तो लई चली डॉक्टर के कौनो दूसरे देखाई। आए अम्मा? हाँ अम्मा, कैसी है तबीयतिया? नहीं लई चली हम और हमार भैया तूका कहूँ देखाई डॉक्टर का दूसरे। आए अम्मा? अरे पल्लवी, ई अम्मा का होइगा? अम्मा के तबीयत कैसे खराब होइगे? आए पल्लवी? अरे ए छोटू, तू काहे ना बोलता भैया? बहुत दुखी है काहे का? ए जीजा, अम्मा जी का बीपी हाई होई गए रही आज। लइके गए तो डॉक्टर का सुई दवाई कराए के लइके आए न, तो अम्मा जी का तबीयत अब ठीक ही है, सुधार है तबीयत में। अम्मा जी का बोले मना कहे बाटे डॉक्टर। ए अम्मा, अब कुछ राहत ही है, तबीयत कुछ सही बाय? हाँ दुलहिन, हमार तबीयतिया एकदम ठीक ही है बहिनी, लेकिन हे दुलहिन, आज हम तुसे हाथ जोड़ के माफी मांगत ही, हमें माफ कर दिया दुलहिन। ए अम्मा, काहे तू माफी मांगत हा? आखिर हम का कहेन, जौन तू माफी मांगत हा हमसे? आय अम्मा, हम तो तू का आज तक कुछ कहबो तो नाय भएन। हे दुलहिन, तू तो हमें कुछु नाय कहू, लेकिन हम आ हमार बिटिया मिलके दो जनी माई बिटिया तोहरे ऊपर, हाँ, तोहरे भैया के ऊपर बहुत बुरा बर्ताव किहे ही। तोहरे साथे कम, तोहरे भैया के साथे ज्यादा। हे छोटू भैया, हमें माफ कइ दिया बेटवा, माफ कइ दिया बच्चा। या छोटू बेटवा, आवा, आवा हमरे लगे आवा भैया। ए अम्मा, तू तो हमका कबो कुछ कहबे नाहीं भऊ, काहे तैं हमसे माफी मांगत है अम्मा? हमार तो जौन काम करे का धर्म रहा ओतना केहेन, करत चला आवत ही, अब और का हम करी? आय अम्मा? भैया छोटू, अब तुहें आज के बाद कुछु नाहीं करे के बा। तू अब जब छोट के बाटिया ना, वैसे अब तू पढ़ा लिखे, स्कूल जाया, अब आया घरे खाया पिया खेल्या। आज से हमरे एक बेटवा नाहीं रहा, हमरे दुई बेटवा होइ गए। जानता है भैया छोटू, तोहार काला चेहरवा जौन बा ना, यही हम देख के भड़क गएन। भले हमार पतोहिया दहेजे मा जौन है, दहेज ना लाई बियाहे मा, लेकिन दहेजे मा आपन भाई ले आई। उ भाई ना आए, हमरे घर का हीरा आए, हीरा। आज यही छोटू के वजह से हमार जान बची बा। अगर 10 मिनट डॉक्टर के लगे छोटू भैया हमार ना लइ जाते, तो हम बचित ना, हम अपने परिवार से अलग होइ जाइत आज। ई का कहतिया है अम्मा? छोटू तोहार दवाई करावे लइ गए रहे? हाँ बेटवा बनवारी, यही तोहार सार छोटकना देखे में छोट के बाटे, लेकिन इनके अकिल बुद्धि भगवान पुरनिया के दई देहे बाटे। ये हमका बेचारा रिक्शा पर बैठाई के रिक्शा ढनगावत लइके चला गए, दवाई कराए के त लइके आवत हैं। डॉक्टर कहत रहा, "ए भैया, तू छोट भरे के बाटे भले, लेकिन बहुत बड़ा आज काम कई डारे बाटे। अगर 10 मिनट इनका ना लावा होते, तो इनके परान निकल जाते, ये हाथे ना अउती। इनके बीपी इतना हाई होइ गए रही।" ये भैया बनवारी, आज हम यनही की वजह से हम जीवित ही। ये हमरी ताईं भगवान है, भगवान बन के हमें बचाए लिहिन। हे अम्मा, तू हमें बेटवा कह दिहू, हम आज जान लिया, बहुत खुश रही अम्मा। आज तक का हमें महतारी के ममता ना मिली रही, लेकिन आज बहुत दिन के बाद हमें महतारी के ममता मिली है। हे अम्मा, आज हम जान लिया बहुत खुश रही, इतना खुश रही कि हम तुसे का बताई, ई खुशी हमसे समात नाई ना। अम्मा, तू आज हमरे भैया का आपन बेटवा समझ लियो ना। आज हे अम्मा, भगवान हमें तुरंते उठाए लिए, हमें कौनो दुख नाई ना, लेकिन हमरे भैया का महतारी का ममता मिल गा। हे अम्मा, सबसे बड़ा खुशी तो हम ई पाई गएन कि आज हमें हमरे भैया का महतारी का ममता मिल गए। हम तो अपने आदमी के साथे बहुत खुश रही, लेकिन अपने भैया के मुँह देख ली तो हम ऐसा दिन रात सोचा कर, हमरे भैया का हमरी वजह से बहुत दुख पड़ता है। जवन काम हमार भैया कबो नाई केहे रहे, उ काम आज हियाँ आए के करत है। लेकिन हे अम्मा, तू हमरे भैया का अपना लिहू, बहुत अच्छा काम किहू अम्मा। एकरी ताई हम तोहार कबो एहसान न भूलब अम्मा। ए दुलहिन, तू काहे रोवती अहा? तू हमार बिटिया अहू। आज से हमरे एक बिटिया नाय, दुई बिटिया हैं। आज से हमरे एक बेटवा नाय, ए दुलहिन, हमरे दू दू बेटवा हैं। जानती अहा? बड़का बेटवा हमार कमाए, छोटका बेटवा हमार वहीं पढ़े, तब ओकर बियाह करबे। जानती अहा दुलहिन, तू रोवा ना। काहे का रोवती अहा? तोहार महतारी भले नाय ना, लेकिन अब हम तोहार महतारी हुई। हमका तू आपन महतारी समझा। जब तक हमारे आँखी भले मुंदी रही, तबे तक मुंदी रही, लेकिन अब हमारे आँखी खुलि गए, भगवान खोल दिहिन। ए दुलहिन, रोवा ना बच्ची। हाँ त भैया हरो, बहिनी हरो, हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जायो। हमारे वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए, लाइक कर लिया जाए, सब्सक्राइब कर दिया जाए। जहिया जौन कौनो वीडियो आई डाली, आप सबके लगे तक पहुँच सके भैया बहिनी हरो। और हमार वीडियो आप सबका कैसे लागत, कमेंट में जरूर बता जाए। और यह वीडियो से सीख कौन मिली, वो बता दिया जाए भैया बहिनी हरो। कहानी यहीं पर खत्म करीता है। अब मिला कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।